फूफा, वह बिचौन में यहाँ बुआ का तबीयत खराब रहा, जानो। हाँ, वह बिचौन में थोड़े फालिस अटैक कर दिया। अच्छा, अच्छा, अच्छा। उनके यही दहिने अंगवा पे हैं। आप ऐसे? तो गोड़वा फूफा। अरे, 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 पाए लागी। फूफा। पाए लागी। हाँ? उठाओ रे, कुल मिला। अरे फूफा, उठाओ। हाँ, कइ लो काम। एक काम है। बताओ। ससुरारी में अपने गन है। हाँ। और हुआँ अपन खूब जलवा जलाल के आयन है। हाँ, हाँ। का जलवा जलाल के आयन है, बताई? बताओ। अरे, ये तो ससुराल आयन है यार। खड़ंजा वड़ंजा तो नवा लाग गया यार। चलिए यार, ससुराल पहुँच गए हैं, सास ससुर हैं ही नहीं है। अब सरपुट हैं सारे, नहीं हैं। खड़ंजा वड़ंजा एकदम वीआईपी लाग गया। हम तो जानते हैं सारे एकदम गरीबे मनई हैं। लेकिन ये तो एकदम वीआईपी, लेकिन देखो जा, यह दुआरा गंधाता है, दुआरा गोबर पड़ा है। यह बछिया बांधी है। गाड़ी तो खड़ी भई, लेकिन यह गड़िया सही खड़ी है जी। मैं तो गाड़ी कहूँ, यहाँ जब आई थे तब पनौती लाग गया था। कुछ ना कुछ खराब है, हो जाए हमरे गाड़ी में, चाहे हमरे देही दसावा। तो गड़िया नहीं आगे बढ़ाते हो, कुछ खराब हो गया। ये गड़िया का नहीं बढ़ाते, खराब होइगा, होइगा खराब। पनौती लगा रहे सारे। क्या ऐसी में, हाँ, गाड़ी खराब हो गया। कौनो देखातो नहीं है, सरपुटवा एक नहीं देखात। अरे, पाए लागी फूफा। भाई, आ जाओ भाई। हाँ। दूर में नहीं तू। सारे ना, क्या पनौती? बैगन। यहाँ लगा दो, गाड़ी खराब है। का बा फूफा? देखो, का बा? गाड़ी जूता खराब हो गया। गाड़ी? आओ बैठो, आओ बैठो, आओ। आओ, मैं गाड़ी थार सही करवाई थे, आओ बैठो। चूतिया, क्या जाने? अब ये दुआरा वारा सफाई नहीं पावत हो? अरे फूफा, आओ, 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 बैठो, आओ। अरे क्या जाने कौन में दुआरा अरे वो गबदुआ कुछ काम धंधा करता नहीं फूफा, आओ बैठो, आओ। गबदुआ? बैठो, बैठो। जब जब आए तब तब आओ बैठो, बैठो, बैठो। बैठो फूफा, बैठो। बैठित है। बैठो। और कहाँ गए? अरे गबदुआ, बच्चा कहाँ गए? अरे गया है कामे से थोड़ा का है। हाँ, हाँ, बैठो फूफा, पानी वानी लाई? अब भाईवा तोहार कहाँ गा? अरे वो हव है, कहूँ घूमत है, सारत है, बहुत है। हैं? लोफर तो निकरिगा। कहाँ निकरिगा? का भा? अरे लोफर निकरिगा। अरे का दिक्कत होइगा? टहरत है दिन भर फूफा, दिन भर गाँव घरे रुकता ही नहीं है वो। हाँ। तो अरे कहाँ गया है? अरे थोड़ा के काम रहा फूफा, गया है कामे से, थोड़ा के बैंकिंग के काम रहा। बैंकिंग के काम? हाँ, हाँ फूफा, हाँ। का बैंकिंग काम रहा? अरे थोड़ा के रुपया पैसा बाझा रहा, तो होइ गया है। तोहरे सबके रुपया पैसा कब से अँटे लागे? अरे बैंक के काम कब से जैसे कमाए लागे तो रुपया पैसा तो अँटबे करी फूफा, ऐसा काहे कहत हो? सब बहल्ले हो, क्या कमात हो? यार फूफा, तू देखे जरत हो, का बात है? जरित है? हाँ, और वह मामला वही लागत है, तू यही में पूछत हो जैसे। अरे हम आयन जब हमार कब्बो खातिरदारी ना भा, 10 रुपया कब्बो दक्षिणा ना हाथ धइ पाए, तब का कही? अरे यार फूफा, अबकी तोहे 500 देब, काहे परेशान होत हो? अच्छा ठीक है, तब जाओ। हाँ, पानी लेके आए तू, हाँ, पानी लेके आओ, पानी लेके आए थे। जा। फूफा आइए भैया, फूफा आइए। खाओ दादा। आइए दादा। भैया हाली हाली धो लियो। देख ली, कहा थे पैसा वैसा कमाए लागे है, तो का लागत तो है, कुछ सही लागत है। हमहू के यहाँ पंखा उंखा इधर खरीद लिहिन धरा है, इधर पानी वाला मोटर धरा है। और सबसे बड़ी बात तो ई है कि कुल पक्का बनवाए लिहिन। तब की जब आए रहन तब झुग्गी छावा रहा, अब वही झुग्गी में यहाँ कुल काम करत रहे। और सुबेरे खाई लेत रहे, संझा ठिकाना नाहीं रहत रहा। चाबी धराई दो, देखी पानी पत्ता पी, तनी कुछ लावे, देखी का लावत है सारा। आ जा फूफा, आ जा, आ जा, आ जा। मरी गयो तू, ऊपर अड़ाई दिहो पनिया। तू अपन भाईवा के बतावत हो, तू बहल्ला है। अरे फूफा, बतावत रहे तू, फूफा। तू मरे अपन है बहल्ला निकरा। गलती होइगा फूफा, बैठो, अच्छा, पोछ दी, पोछ दी, फूफा। मने ई गलती होइगा, कब्बो एक जोड़ी कपड़ा दे जाने। अरे यही रह जुड़ते। अरे फूफा, का करी, बाज गा घोड़ी ही मैं, का करी फूफा, रुका रहा, पोछ दी, नीचे पानी भर रहा है फूफा। कब्बो तोहार लोग के परिवार वैसे रह गा, गंदगी के गंदगी। लो, लो, बैठो फूफा, बैठो। बताओ। बैठो फूफा, बैठो। मुफ्ती के बढ़िया पहिरत रहे। अरे, अरे फूफा, बैठो, बैठो, बैठो। लाई पानी, लाई पानी। चूतिया कैसी तैसी। पानी पियो, लियो, पानी पियो फूफा। यही से तोहरे नीचे खिया हम आइत नहीं है जल्दी। यही से। ज्यादा फूफा बोलबो तो पानी वानी पियाइब ना, ई बहुत उल्टवासी बोले हो तब से आयो है। तोरे पानी पर हम पानी पीहू ना यार। हम इज्जत करी था तो तुम मुड़े चढ़ा आवत हो। हाँ। ये बताओ। ये लो पानी पियो, पानी पियो, पानी पियो, सब सारा रिस दूर हो जाई। पानी पियो। अब ये भेली लेके आए हो रे? अरे तब नाही तो जाई हम लंदन से इमरती लेके आई, पेड़ा बर्फी लेके आई। हम तो जाने न बस छेना मोना लावत हो तू सार, पैसा कमाए लागे हो। काहे? काहे? हाँ? तुम्हें तो छेना खवेबे करबे। ये है कमा तो बैंक के काम बप्पा तहार करे गया है। अरे प्योर गुड़ के होय, गन्ना के बढ़िया एकदम पेराए लेके आए ना फूफा। खा के तो देखो एकदम से। कुल्ला के आई? कुल्ला खाओ, खा लो। ई भेली हम नहीं खाया है ना, लेकिन चलो ससुरारी हुए। ठीक है फूफा। सास ससुर का थोड़े अर्दब करी थे। तनी फूफा इज्जत का बात है फूफा, पी लो, पी लो, आई गयो अचक्के में तो का करी? हाँ, कह लो का। बैठो फूफा, बैठो, बैठो। बैठे थे। बैठो। तब और कहा हलिया चलिया? आओ हलिया सब ठीक है। बुआ क हलिया का है? वो तोरे एकदम ठीक रहा थी। अच्छा, अच्छा। हाँ, और हाँ, फूफा वह बिचौन में है, बुआ का तबीयत खराब रहा जानो। हाँ, वह बिचौन में थोड़े फालिस अटैक कर दी रहा। अच्छा, अच्छा, अच्छा। उनके यही दहिने अंगवा पे हैं। आप ऐसे? तो गोड़वा काम करत रहा? गोड़वा काम, फालिस मारे तो गोड़वा काम करता है। अच्छा, अच्छा, अरे गलती हो गई। अरे जनता हो, पढ़े लिखे तो हन ना फूफा। तोरे यहाँ दलिद्रन के उनके घर पर ही करम खराब हो गया, कोई देखे तक नहीं पहुँचो। भला हॉस्पिटल में कोई देखे पहुँचा रहा तो ये बताओ फूफा यार, हम कहाँ रहे? परदेस रहे तब कौन में पहुँच जाई? हलिया चलिया लेत रहे। परदेस रहे, तार बप्पा तो परदेस नहीं गया रहा। अरे तो बप्पा, अरे बप्पा तो कुछ बीमार रहा, तू समझता ही ना हो फूफा, तू अपन बड़प्पन में मारिया हो, बड़प्पन मारिया हो तू से। बड़प्पन नहीं मारे हम। अब तहार मतलब है, चली अपन घर खेत लिख दी तू है। नहीं कहा। हाँ। ये बताओ। हाँ। तहार बुआ हुए? हाँ, हाँ, हाँ। हाँ। सगे बुआ हुए, या ना कि पितियाउत, पितियाउत? तो है, ये है। तो तू देखे नहीं पहुँच पायो, कोई 1-2 किलो फल फलूट लेके हॉस्पिटल में ही। कैसे कैसे लोग रहते हैं यार। फूफा, गलती होइ गवा, हमारे तो परदेस रहन तब का करी फूफा? तोरे 200-400-500 ना अटा जाओ, तो कम से कम ना तो बुआ कहा हम 500 भेजवाए दिहन ना हुआ से। बस पूछो रहा। हमसे का बतावत ही, उनके हमसे हर हिसाब थोड़े लड़ नाहीं खात है। अच्छा, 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 अच्छा। तो पानी आप पियो, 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 पहले पानी आप पियो। दिन भर के भूखान रहे, ये नादिया हुई ये दादा। जानो समुद्र भी पी ले हैं पूरा। कब? और दे पनिया, और दे। पियास लाग रहा हो। हाँ, हाँ। 2-4 कोस से आयन है, चल। वो तो हम मनता है, हाँ, वो तो मनता है। भेलिया दिया तो हम खाई ली, काहे बाहर जाई? हाँ, खा लो, खा लो। गरीबे का। हाँ, खा लो, खा लो। भला जो गयो तो भला तरा फूफा। अरे, का बोले? अरे फूफा, तरा इज्जत तो राखो, भला पनिया तो पी लियो गरीबे का हिया। हाँ। हाँ। अरे जानी था तू विधायक के तहार तक पहुँच के साथे चलत हो, लेकिन तो थोड़ा का गरीबों का देख लीन करो, कॉलोनी वालोनी दवाई दो कहूँ। देखो भैया, हाँ, हाँ। कॉलोनी वाले विधायक नहीं देते हैं, ये तोरे गांव के, गांव गरीब प्रधान और बीडीसी हुआ। अरे तो प्रधान कहे थोड़ा का हो के आए तो फूफा, हाँ, का आए तो टाइम भर कॉलोनिया मिल जाए, का करी जनता ना हो। तो, हाँ। तू हमरे कौनो दिने कामे आयो? हैं? अरे तोरे मरे गिरे तो हम ही कामे आए तो फूफा। पावे खोते ते कुछ पहले खोवत है। अरे तो का खोई दी बताओ, कहो 2-4 बीघा है वहाँ, चलो लिख दी कहो। वो नहीं है। हाँ। तू उनके प्रधान के जाते हो। अच्छा, अच्छा। कहते हो, जब ना देते तो हमसे हमें लगे होते हो, कहते हो। कहन ना प्रधान से। हाँ। तब कहीं ना कि तुहे ना मिल पाई, तोहार चार कोठरी, पांच कोठरी घर बना, तोहरे मोटरसाइकिल है, सब है, तब ना कहीं ना ज्ञान ना। तब वो कहें कि तुहे ना मिल पाई, इतना तोहरे सामान है, सब तोहार खेत, सब भैया है, तब का करे, तुहे कॉलोनी चाहिए। तब तोहरे जब चार कोठरी घर बना है, जब तोहरे चार कोठरी घर बना है, तोहरे ऐसी तैसी दो महला बनवाए हो, तब तुम्हें कॉलोनी कौन जरूरत है रे? हाँ फूफा, यह सही कहे, लेकिन ई बताओ फूफा, हाँ। तू आज हमार काल बन के आए हो, चार से तो लात मार भी हो, वैसी मारियो, तू आज मारी डरबो, हमें कोई ना है हमारे घर आता हो। लायक दरिया बहुत दिखाया हो तो बहनी से। तब का करी, तब का करी? चलो ठीक है, कौनो बात नहीं। तेरे आशिक, लेकिन एक चीज है, गाने के मारो गोली, मजा आएगा भाई, मजा आएगा। नाच का रहा सारे कहीं है, बड़ा मजा आवा नाच। बाप पतरकी कितना गजब नाचत रही, अगर ओकरे साथे हमें डांस करे को तो बड़ा मजा आवत। हैं? ई गड़िया हमरे फूफा घर लागत है जानो भैया, फूफा है हमरे गड़िया हुए जानो। फूफा आई गे, फूफा आई गे जानो, आई गे फूफा। फूफा घर तो लागत है गड़िया हो एकदम फूफा। आई गे फूफा, चली तो बिस्कुट उस्कुट लाए होइबे करे हैं। तब आई होई जरूर। चलो ठीक है। हाँ। पनिया अड़ाइ दियो, गोड़वा खजुआइ लाग हमार। फूफा। अरे, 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 पाए लागी। का भवा फूफा? पाए लागी। हाँ? उठाओ रे, कुल मिला। अरे फूफा, उठाओ, का भवा, गिर पड़े हो? अरे, का बा फूफा? मिर्गी उर्गी आवत है का? ऐसी तैसी में नहीं के गजोधरा कहिस रहा जो कि गबद्दुआ साँड़ बैलहा है। तो तू निकरिस एकदम सही बड़ा है। तो फूफा, तू हमें झूठे कहा बता फूफा, मिर्गी उर्गी आवत रहा तोरे का? गिर पड़े हो। मरे ढकेल दिहो, गिर पड़ेन कि नाहीं रे? हैं? गिर पड़ेन कि नाहीं तोरे ऐसे? हमारे लाने गिरे भाई फूफा? तनिको अकिल करे है ना फूफा, तनिको करे। अरे आप का ओ भैया, अब हम जानियन कि हियाँ कतना सब लायक अरे फूफा, ई का कहीं मारियो हो? ई का कहीं मारियो? अरे, ई भीज गवा। मूतन नाई है। बिलाई गयो, बुढ़ाई गयो भाई। चुप। अरे, गजोधरा पानी अड़ाइ दिहिस हमरे ऊपर। गजोधरा पानी अड़ाइ दिहिस। जान ना पावत है फूफा, तनिको ना जान पावत। घर भर तू सही सड़बाइल है हो। ई पानी हमरे ऊपर अड़ाइ दिहिस, वही फूफा सड़बाइल तू हो, तहार खानदान हो, हम का सड़बाइल रही हो? झगड़ा ना करो। कहाँ रहे हो बच्चा? कहाँ रहे? हाँ, कहाँ? नाच देखा के ना, नाच देखा। हाँ, लायक या फूफा पतरकी जवान ऐसे ऐसे हिला हिला नाचत रही। हे भगवान, का एकरे साथे हम डांस करे पाई जाते हैं? फूफा तो मजा आई जाए। जानित है, बस यह नीचेपन वाली काम करबो, और कुछ नहीं। बाभन बिसुन मन नहीं हम, हाँ। तो हम का करी? हैं? हम ई सब नाहीं करे जाइत है, नाच वाच के कहानी हम्मै ना सुनाओ, हम्मै ई सब ना सूट करी। ई कुल कहाँ जात है रे, फूफा कहीं है? ना भैया, ये झूठे कहत हैं। हैं? हम कुछ नहीं कहा। अरे, अब वही सुनता, हम सुनता है ना। चलो ठीक है, झगड़ा नाटक ना करो हमरे सामने, हम चला जाबे। ना। रोज के तो जौन तार नाटक रहते, वो करबे करबो। तू काहे जाबो? करबे करबो। हाँ, तो बताओ, और हलिया फूफा? अब और का बताई, का बताई तुहैं? अरे, तू हाल ही चाल तो पूछा, तो वो यार कहन फालिश मार दिहिस, कोई देखे नहीं पहुँचो। अरे तो फूफा, अब तो बढ़िया है बुआ। हाँ, ठीक। ई चश्मा लिहा भाई हो। चल, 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 छोड़ो का चश्मा। हैं? चश्मा तो तोहर खानदान कब्बो आँखी देखिस रहा है, हमर चश्मा। सुना फूफा। ये हमें असल चश्मावा ना, हाँ। तो हम दुकान धरत रहे, हम दुकान। बहुत बेचन, और का? और रही चश्मा के बात, खड़े खड़े ऐसा खरीद ले तोहरे पूरा परिवारवा कहीं। ई चश्मा कौन एकरे ऐसी ऐसी करे? पूरा परिवारवा? पूरा परिवारवा खरीद, तोहरे जितना धन जायदाद है ना, जेबिया में धरे हन गड्डिया, जेबिया में। यहाँ तू हमें समझा का हो फूफा? कब से भैया अटै लाग तो? कब से अटै लाग? हाँ। ई बताओ, तोहरे ना अटत है का हमरे ना अटत है हो? तू पैदा ना भ्यो रहा तब हमार बियाह भा रहा। तोहरे नीच के रे ऐसी तैसी करे तो वहाँ चला, वहाँ चला आवत हो। नीच कहा था रे? वहाँ चला आवत है भेली खाए खाती। तोहरे घरे ना अटत अटत है। एका बताए, तू चला जाओ ऐसे सेती। अरे का चला जाओ। समझा लियो का? ये का समझा लियो नहीं? भैया देखो, ये उल्टा सीधा ससुरों में बतावत है हमें। तू हमारा औकात देखा चाहता? औकात? फूफा, औकात का ऐसी ना है ना दे फूफा। रुक जा। मांगे ना दे, दगाई दे तू का, दगाई दे। अरे तो अरे, अरे भैया, देखा तो उल्टा सीधा बात। सुन, सुन, फूफा से हमें बतवा, चुप, फूफा से बतवा। अरे, औकात नहीं दिखावे। चुप, चुप, चुप। मांगे ना दे वैसे से। चुप। हाँ, फूफा। ये का, ये औकात देखा चाहते हैं? अरे, फूफा, छोट भाई होत है, भड़क गा। तो मजा तो का दगाई दी, फूफा। यह का सारे तू जाओ, हवा मांगे ना दे बैठो वहाँ से। यह का हम 5 मिनट में औकात दिखा अरे, फूफा, औकात तो है, जब बला बल हो, तू जाओ, लगा लो, जाओ। अरे, फूफा। जाओ, अरे, फूफा, जाओ, घर से हमारे भाग। भाग तू घर चल, भाग तू ना है, ससुराल के रे। छोड़ो हमें, हम जाए। चला आवत है। हम जाए। जाए दे भैया, जाए दे। जाए दे। इनका औकात है, पा देखे। चला, चला। ना करो, ना करो, तू झगड़ा ना करो। जा, तू चला जा। हमारे गाड़ी चाबी ले, हम जाए। ले अपन चाबी, भाग लेके भाग। जा पहले तू। ऐसी तैसी मत चला जा, फूफा, चला जाओ। झगड़ा ना कर, बहुत बर्दाश्त कर लिया। गाड़ी छोड़ दे भैया, छोड़ दे। गाड़ी, गाड़ी अरे फूफा, जा, फूफा। ठोक दे, माचिस लगाई दे। सारे चुप। तिली लगाई दे फूफा, चला जाओ, इज्जत हुए तो रहता हूँ। तोहार सात पीढ़ी कभो गाड़ी आँखी देखी नाहीं चबी। सात पीढ़ी? हाँ। अरे अच्छा, फूफा तू जाओ तब। देखात है दुआर भाई। BMW में घूमी था। देखात है गंधा पे। BMW में घूमी था, इसी रास्ता ना रहा, ना लेके आवा है। ठीक है। जाओ। ठीक है। यहाँ हमसे ना ताही करी हैं। चलिए। इनका ऐसी तैसी। चुप रहो, जाओ, चुप रहो। ना, देखो भैया, यहाँ औकात ससुरो देखे हैं, औकात। आटा तो नाहीं है। अरे, हम चला आवत है। तीसरा दिन चला आवत है यहाँ। आवे दियो, नहीं, नहीं, पट लिया, और रोज बना रहे हैं, विदाई एक ना दिन करो। बस। विदाई एक ना दिन करो। लाठी से मारे, गोड़ टूट जाए, काहे परेशान? चलित है, इन्हें सार का आज हम आपन औकात दिखाइ देबे। लेकिन एक चीज है यार, हमरे कौनो दिखावटी इज्जत दिखाए रहन हियाँ, और वैसे हमार इज्जत सब जनते है जौन मेर है, अब हम मनई कहाँ से लाई? अच्छा, एक जुगाड़ है, चली हम कहूँ 50-100 रुपया देके बॉडीगार्ड एक ठो खरीद लाई, और कट्टा वट्टा उ ले आवे, और केरावा पले है, और वही मैं इन्हें डरवाई दी। चलित है। अभी मजा आएगा ना भिड़ू। चलित है, इन्हें औकात दिखाई दिया बाज, आज चाहे जौन हो जाए। चार गाँव होइगा, और घूमी आइन दादा, बॉडीगार्ड एक्को ना मिल पाए। अब हम का करी, आइ गए हैं नरदहे खिया, उनके यहाँ थोड़े चीन्ह परिचय रहा, पैसा क बड़ा है लालची साला, वही से लाओ कही देखी, देखी कहाँ है पहले। ए, या बैठा तो है कौनो। अरे भैया ना रहे। क्या भैया? का हालिया है? बढ़िया है। का बात है, काहे बैठा तमाकू मलत खात हो? अरे तब का करिए, शायद कुछ काम धंधा है ना। काम धंधा? हाँ। काम धंधा हम तुम्हें बताई यार। कौन काम? कइ लेबो? कहाँ कइ लेबो? जवाब तो नहीं देबो? नाही, जवाब हम जवानी से अपने नाही मुकरी। एक काम है। बताओ। ससुरारी में अपने गन है। हाँ। और हुआँ अपन खूब जलवा जलाल के आयन है। हाँ, हाँ। का जलवा जलाल के आयन है, बताई? बताओ। कि हमरे बॉडीगार्ड और सब अमीर मनई हन। हाँ। और बॉडीगार्ड सब साथे चलत तो हन। भैया तू अमीर हो? अरे वह तो यार नाई हम बौरहा। तब काहे की कुल कह आयो? अरे देखावटी नहीं करा जात है। अच्छा, अच्छा, समझे, सुनो, समझे। सुनो एक बात हमारा, हम तुम्हें दी थे पैसा। हाँ। ले लो 10-20 रुपए। 10-20? हाँ, 10-20 यार। कम से कम 50 तो करबे करते हो। अरे तो कुछ हो ही जाए कमावा सुन लो पहले। हाँ, तो कमा बताओ। तुम्हें ऐसा जस हो, हाँ। हट्ठा कट्ठा। हाँ। चलो, अब तुम्हें हमार बॉडीगार्ड बन के चले के हमारे साथ है। तो अब का करे रही? यह कह रही कि आयन है इनके मनई हुई हम। हाँ। ये राखे हैं हम। हाँ। आपन रखवाली करे खातिर। हाँ, हाँ, हाँ। वीआईपी मनई हम। हाँ, हाँ। मने वीआईपी हुआ बना बहन ना है, जाना। अच्छा, तो। अच्छा। हाँ। चलो का अब? चलो तब। चलो उनका चुन्ना तब ढील के पैसा हम आउ ज्यादा ना दे पाए, जाना रहे हो। हाँ, हाँ, हम ना लेबे, चलो। कितना दी? बस 50। 50? हाँ, 50 कह दिए तो कम से कम हो जाए, समझा पौवा भरिया। बताओ, ठीक है, तू 50 ले लो। कौनो दिक्कत नहीं। बताओ, बंदूकियों दुखियों धरा था बॉडीगार्ड है। हाँ यार, बंदूकिया तो लेके आओ जल्दी। मेरे घर एक ठो हम लेके आए थे, तब तक ये रुको। ठीक है, जाओ, लेके आए थे, जाओ, जाओ, जाओ। जाए, लाए थे भैया। अरे, थोड़ा खोल ही देते हो। अरे यार, कौने कुआं में धरे हो बंदूक बुचोदी, तुम्हें पाउता नहीं हो। बस, ले, ले, बस धरे हम, धरे, लुकाए हम, लुकाए। चलो, जल्दी चलो। बहुत असलहा है, चलो, चलो। ससुरारी मामला है, सारे हमें बेइज्जत कर दें। कुल चश्मो पहिरत हैं बढ़िया बढ़िया। चश्मा पहिरत हैं? हाँ, कि तो आपन हमें दे देते हो। हाँ यार, चश्मा तो कुल पहिरत हैं। बढ़िया कि कोई जान ना पाए कि का देखत हैं। तो ये हमें चलो। हाँ। कि एकदम पीछे न हमरे खड़ा रहो चाहे जहाँ। अरे वो कुल हम टैलेंट भरा है यार अंदर। अब इधर उधर ऐसे ऐसे देखा करो कि जैसे मोदी के रखोलिया करते हैं। हाँ, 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 मोबाइल में हम देखे ना। हाँ, तो वैसे करा। वैसे कर चश्मा लियो। लाओ, बड़ा लेकिन जाने ना चश्मा है। जाओ। ना ही जान ना पाई है। बैठो, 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 गाड़ी बैठो। बैठी थे। हाँ, बैठो। ये दादा। बड़ा अच्छी गाड़ी है। चल क्या है? हाँ, चलो, चलो। चलो, अब उनके चिंका सब झाया हो जाते हैं हम लोग। हाँ, चलो। अब आप ससुराल आए गए हैं एकदम। हाँ, हाँ, हाँ। यह है घर हुआ है। यह हुआ है? हाँ, एक घर बनवा है। सुनो, इज्जत हमार बनवा दो। अरे, जब जान हाजिर है इज्जत करके। हाँ, इज्जत हमार एकदम बने रहे चाहिए। बन जाई, बन जाई। चलो, नया औकात दिखा दी। चलो। चलो, चलो, देखी कहाँ है। आज तो इनका हम करें। फूँक दिया बिहार साहब। चलो। कहाँ गए थे? गटवा धरा। अरे फूफा, तू तो रिसिया आ गयो रहा फूफा। रिसिया आ गयो ना, पाँव ना पकड़ो। बॉडीगार्ड हमारा, नहीं ना, हमारे हानि पहुँचा। अरे भैया यार, रहा दो यार। अरे फूफा, ई का करत हो? देख लो का हमारो का है, कहाँ का गबड्डुआ? अरे वो चला गा कहूँ कामे से दा फूफा। उते जानते हो बहला है, चला गवा, उ छोट रिसिया आ गयो, आओ बैठ जाओ, आओ बैठो, आओ बैठो, आओ, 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 बैठो, बैठो भैया बॉडीगार्ड साहब, बैठो। कि तू तो ना बैठा हो जानो। वो ना बैठे। अच्छा, अच्छा। मैं बॉडीगार्ड हूँ। अच्छा, तो बैठो, बैठो, फूफा। बैठो, बैठो। कहाँ गए बड्डू? अरे फूफा गया है, ताई जानता है, बहला है, कहूँ फिर चढ़े चला गवा फूफा। हाँ। हमारा औकात देखो। लेकिन फूफा, ई औकात ज्यादा ना दिखाओ, नहीं तो हमरो कहूँ मूड गरम हो जाए, तब बात दिक्कत हुआ हो जाए फूफा। तहार का गरम हो जाए? देखो। तोरे भाई को यार लगाना है। इधर सुनो, रामायण में है लक्ष्मण रिसियान नहीं, तब तो जान लो कुछ तहार ना है। लेकिन जब राम रिसियान है तो लंका उनका एकदम मरीन गया रहा हुआ रावण सावण। जब हम रिसियाबे तो बिल्कुल नाशे कर दे फूफा। तो मने हम रावण हो? ना, अरे फूफा, तब तू वह वाली तू करे हो फूफा। हाँ, तू तब, अरे तू है तब, अरे तार इज्जत करे जाइत है। तुम मजदूर हो, मजदूरे रहबो। राम और रावण ना हो बटू। लेकिन एक बात जाने रहो फूफा, ई मजदूर के हाथ है। ठोक यार का बकाई। ठोक आओ, ठोक आओ। ई मजदूर का हाथ है? हाँ फूफा, हाँ। तो ई मजदूरे के हाथ रह जाई। ई हमार पिछवाड़ा समझावे काम ना आई, ई जाने रहो। अब बहुत ज्यादा ना तो ओवर एक्टिंग मारो। ई तो बड़ा हरामी फूफा ठहरी समझी दादा। चलो ठीक है। हरामी है दादा। फूफा, तू अपन औकात खोवत हो, जाने रहो। मने, हाँ। तो हमारा औकात जानत रे, मने देख। जानी कौन मेर बॉडीगार्ड लागा, तो हम दिखाए था तोहे अपन रुतबा। बॉडीगार्ड? हाँ। तुम्हारे घरे को है? हम्मे घरे? रोका ही। तो का जानता? बताए ना है फूफा, ई मजदूर का हाथ हुआ है। 50 रुपए दिहाड़ी में लाया है। चुप रहो तो, 50 रुपए। यह लाया है, दिहाड़ी पे लाया है। या गुंडा लाओ तो तोरा मारब गोड़ टूट जाई फूफा। बॉडीगार्ड को कोई अपने तनख्वाह नहीं देता है? तो तनख्वाह देता तो ई वजह से लाया हो जानो। मोदी के रखवाली, मोदी के गार्ड लोग करत हैं जब, तो तनख्वाह नहीं लेत हैं। अरे तो क्या दिहाड़ी बढ़ाओ यार, दूटा दिहाड़ी बढ़ावत है। तो का भैया, तू तनख्वाह पे ना आया है? हैं? तो काहे ये हमें नाटक दिखाए हो? अरे तो मने मार दे, मर जाब तब का करबे? वो तो 50 रुपए लाए, हमार दिन ना कटी वैसे 50 रुपए में। तू तो यार इज्जत ले लियो, हम तो सोचे ना इज्जत बनवाई देबो यहाँ तू। चल, चलो, ठीक है। बढ़ा दी 2 रुपया बस, अब देख तो। चलो, ठीक। बंदूकिये दिखाई। तो हम 50 से 55 कर दिया। बस। ठीक है। ठीक है, बैठो। अच्छा, और तू ये करिया भैरव ना लियो तू। अरे हन का है ना? ओ यार, तू हमार कुछ काय ना पाइबो फूफा। अब हमहू आइ गए अपने रुतबा में यहाँ। राम आइ गए अपने रुतबा में। अब रावण के विनाश है। ये अब तोरा जाने रहो। अब हमें लागत है कि तू अपने बप्पा उप्पा से हमार रिश्ता करबो, कमजोर करबो। कमजोर ना फूफा। अब तोरे बप्पा का औकात दिखावे के पड़ी हमें। औकात तू अपन आप, तू वापस कि तू पहले जान ले राम से निपटो तो दशरथ से बाद में मिलो। और कुछ ना फूफा, तारे अब अंत आइ चुका है। सूरज में बोले हो। हाँ तो नहीं, ऐसे तैसी माया, सुख बोला, सुख बोला, चारा नहीं बोला, जेकर ससुरी बात अच्छे। कौनो गाड़ी मोटर होई कि जानो एवरेज में बोला, चल बे। निपटो तो ही। मारब एक तो तमाचा में तू लोट लग जाबो, मारब तहार तो आँती निकाल माला पहिन लेबे। सुनो, का समझा? सुनो, बहुत ज्यादा बोलत रे, एक दाग देती, इनका दाग। ठीक है, गोलियां तो ना निकल रहा। ये तो गोलिये ही नहीं है रे। अरे तो कहो बंदूक ला, तो हम बंदूक लाए। एक तो हम पड़ाकी लड़कियन का अपने नीचे दागत है। तू ढेर ना बोले हो। हट। तुहूँ संभरी पावा, तुहूँ संभरी पावा भैया। कौन हम तुहें बॉडीगार्ड ले आना अपन, यस इज्जत लिया जाता है कोई का, तुहें तो हम इज्जत बनावे लाए ना तू। तो हमें का पता रहा, कहो बंदूक ला तो हम ले आए लड़कन वाला। अब फूफा हम दिखाई, हम आपन दिखाई बंदूक। तू का देखाइबो? हम भारी पावा नहीं से। तो तू कतरा उड़त रहे हो, आयो? उड़त ना। ई नाई जानत हो कि जब जतरा चिरई उड़े लागी, तब पंख जब ओके काट देबो, तब भुइयां में आके कच दे गिरी। ठीक है? तो सही। अबहीं तक तुम्हें देत रहन भोजन पानी, ले जात रहो, सीधा उधा बनावत खात रहो, लेकिन अब वहाँ ना दियब। अरे वैसे हमार दिन जब इधर सुनो, हाँ। हमें तो थोड़ा का दिक्कत हो जात है। हाँ। यहाँ कान पकड़ी तो अपना हो, यहाँ पकड़ी तो अपना हो, तुम्हें मार दी तो हमार बुआ राण हो गई है। यही मारे तो सोच रह जाए था ना, तो तोहार तो हम का करी? ये उठाए मारी, बा फूट जाए होता है। ये तुम भूल रहे हो गजोधर कि रिश्ते में हम तुम्हारे फूफा लगते हैं, लेकिन नाम है खेपई। ई जाने रहो फूफा, तहार वाली अब होइ गई। बहुत तहार इज्जत करे, रुको तो हमहू आपन दिखाई दी। बस हो गया। देख रहो? तहार हम सोटा डंडा देख डराई ना है तनिको। और इन्ना तो बॉडीगार्ड का काम, का एक्का ठोरा मारी जूता बंद हो जाए। चलो भाग चलो यहाँ से, नहीं पगलाएगा। अरे मार दीजिए। कहाँ जात हो फूफा? हाँ? कहाँ जात हो? जाए था दूसरे से निपटा। अरे रुको पहले, हमसे निपटो, हमसे निपटो। तो हम समय पर कहाँ जात हो? तो बड़ी खपा फटा। वो हक्का छुए ना तू, वो हक्का छुए ना। तहार वाली हो गया फूफा। चला जा, हट रही है, ऐसी तैसी फूफा वाली कैसे? अरे, अरे, ऐसी तैसी भैया, तो चला जाओ अब। हम तो रे हुआ। अरे, तोहार मारब कपार फूट जाई रे। चलो पीछे बताइए। जब भाग। चलो, अब इन्हें हम और बढ़िया से इज्जत दिखाई बा अपन। इज्जत है, भाग जाओ ना तो तोहे मारब बंद हो जाबो। चलो, जुड़ता है। चली थे, चली थे। तहार वाली, चलो। जबर रहा। मैं आयो रहा। तो बंदूक असली लेते। यार, तू हमारी इज्जत ले लियो यार। नरदहे भैया, अब हम का बताई जा। तहार जस नाम नरदहे, वैसे नरदहा काम है। अब आयो ना हमरे घरे, ना तो तहार मारब गोड़ टूट जाई। अरे ठीक है भैया, आज तू बन लियो, बन लियो। हमहूँ अधबैसू मनई। और नाय हिम्मत है, नहीं तो अब्बे तो तुम्हें हिये पटक के मारते हैं, तब जाते हैं। तू जात हो कि ना? ठीक है, ठीक, जाई थे, जाई थे। आज तो जाई थे, लेकिन कहियो बारात साज के आई। अच्छा, ठीक, ठीक। निपट लेबा तो हो, चला गुंडन के जाओ। बारात साज के आई। आई। भाग तो रही सी तैसी। अरे रहा। बच गए ससुरऊ, नहीं मरतन बद्ध जाते। आए हैं यहाँ अपन गुंडाई दिखावे। सार मरत है, वह दारू पी पे मरत है, आए हमसे वो बा दिखावे। तई परि गया फूफा, नहीं तो मरतन तो बद्ध हो जाते हुए। चलो हटाओ, लत्ता मनई इसके मुँह बाजे धरो, हटाओ जा।